चढ़ा लेली है। अब आई है, सोई होए तो उठ जाए है, बटोरत है, देखा, अब उठ न जाए है। अरे दादी, का करती? ना, हम बटोर देंगे। नहीं, तू रहा बटोरे के, हम बटोर लेबै है। तू जा घरे में, अपन खाना पीना खाली बनाऊ है, और तो कुछ करे के नहीं है। आवत रोटी ओटी बनवाए ना, तो नहीं। अच्छा, तो ठीक बा बिटिया, जा, जा, हम जानत ही ना, सासो तो तोहन बहुत काम, तोहन बतावत तो ज्ञान, सहूर, कुल तोहन बतावत, लेकिन सासो कैसे होत बिटिया? तू जा घरे में, तू जा अपन आराम से रहा, हम बटोर बटा लेत हई है, बर्तन तो हम धो लेबई है। तू जा, जा उठ के जा, हाँ जा। लेकिन बात जौन बुद्धिया बर्तन करत बेचारी है, चला जाए तो लड़के तो है, ये बटोर लेत हई है, चला बटोर ले। अरे बाप रे। अरे, अरे, भैया, हालत खराब हो जाता है। अरे राम रे। अरे राम रे। का बताई? आइया भैया। हाँ, हाँ। बहुत गर्मत है। गर्मत बा बटवा, बाकी अब का हम बताई, में समझ नाहीं आवत है। का भै? नान आन के लड़के लिया के घरे में रखे हैं, बेचारी को करे इतनी गर्मी लागत न कहीं। चलिए भैया, आइए ना, चाचे खटिया थोड़ा आराम कर ली है। बहुत गरमत रहा। गरमत बा, भैया, बंधा बा, काम ऐसे होवइ करे। अरे मारा, गर्मियो बहुत होई। एक तो भगवान के लिए गर्मी बहुत बाटे, कहत रहे ना कि अब बेगा सासू के लड़किया घरे में पड़ी बा। बात सही कहा। और ओका बेचारी के कौनो चीज घटत है, बढ़त बा, बेटवा गवा कमाए है, घरे से केहू बा ना, अकेले अब ओका बा। छुट्टियो ना मिलत बा। अब उहे कहत है, इहे कैसे का कहे, हमार मना कहत ना, ओका बोला के विदा कर दे। विदा कर दे? विदा कर दे, बस जाए अपन मायके में रहे, कम से कम ओका इहे सुख शांति से हाँ, यही हमहू सोचत रहे, लेकिन हम सोचत रहे का समझ में हमरे ना सही कि घर में अब केहू ना, के सिखावे ओके? तब अभी लड़किया, ओकरे अभी कपड़ा पहिरे के ढंग नाहीं है, तब भाई कैसे का बना खियाए है? दरअसल का करबू, घर के वहाँ ना सिखाए वाला। तो उहे तबे ना, अब यहाँ चला बात दू जने रहबे है, थोप थाप के खाए लेबे, कच्चा पोहरी है। जाए दे कच्चा 6 महीने रहे वहाँ ना, तेकर बाद ओकरे इहे तो माई भौजाई जाई बाई सिखाए दे हैं ओका, हर जे कपड़ा पहिरे ओढ़े के कुल सिखाई दे हैं। तो सीख ले बेचारी है। हम जानत ही लड़का भाई हम बहुत, अभी बहुत नाजुक लड़का उ है ना। ये ना कि हमार मन कहा था ना तो फोन करके, हे मोबाइल तो पा फोन करके कह दे भैया आओ अपन लिया जाओ कही है। अब हम लेकिन कहीं का कर हम बतला लेब ना, तू फोन लगा, हम बतला लेब है। अच्छा, अच्छा। हाँ। हेलो। हाँ, हाँ। जय राम, जय राम, जय राम। अरे, दा हमके। ला। दा हमके, हम बतला लेब। हाँ, हाँ, समझ गए। कहा था ये, देखा, हम होइ गए एकदम बुढ़ापा, और घरे में केहू बा नाई। अब तो भैया ओका लिया जाता बिट्टी के, अरे न तो हिया हमें लिया जाता, लिया जाता, वहाँ तोरे के कुछ सहूर सीख लेता, तब एक 6 महीना के बाद लिया आई। एक तो ये फगुए सगुए कुल निचान बाटे है, न केहू बनवे वाला, न बिगाड़े वाला, हम कहीं नहीं पावत है। तो लड़के बा कम से कम वहाँ जाए तो कम से कम अपन खूब खाए पिए, ठीक रहे, खूब सहूर गुण सीख ले। अब पर साड़ी पहिरे सहूर नाई न, रोटी बनवे के भाई नाई देखी, जरे देखी, तो ऐसे कर आवा लिया जाए। अच्छा, ठीक बा, काला लिया जा ना। हाँ, काल लिया जा, तो हम और फिर हो जाए, दू जने रह, रोज जाए खा लिया भैया। चला ठीक बा, रखत है, ठीक बा। और ये काल लिया जाई हैं, रह जाब हम तो रह जाबई है, एक बेला बनाई लेबई है, दोनों टाइम अपन नहीं, हम सोचत है, उठत है। बताए दिए ना। हाँ। हम बताए देते भैया, अच्छे यहाँ के बान है, हम बुढ़ापा है ये, हम कुछ संभाल ही नहीं पावत है ये। हम तो कहा था, इतनी जल्दी सीख नहीं पाए, थोड़ थोड़ तुम्हें सिखावा, का करबू, सीखे रहे, आज नहीं कल, कब तक ओकरे नैहर वाले सिखइहीं? बात सही है, भौजाई आई चुकी बा ना, भौजाई करते, ऐसे भैया ना, हाँ। अब तोहन जा अपन काम धाम देख। हाँ, आप आज विदा कइ दे, सीख ले, सब ठीक है बात है। हाँ, कई दिन हम सिखाओ। हाँ। अब आपन तू थोड़ थोड़ बनाई दू, आपन खाई जाए। खा ले भैया, कच्चा कोहर खा हाँ, ले के। कम से कम ओकर टेंशन तो ना होए। लड़का वो देखा रोवत हमें तकलीफ होत है।